ना भैया, गोबरे। हाँ? आज गबद्दू क भैंस लाइन आवे क है। हाँ। चाहे दिए, चाहे ना दिए, उन्हें मार के लावे के, लेकिन उनका भैंस जतरा दलकची, वतरा दाम बाढ़त है। भैया गबद्दू, भैंस बेचत हो? हाँ, हाँ, भैया बेचित है, हाँ। बेचत हो? हाँ। अच्छा, ठीक, ठीक। तो यार गबद्दू, दाम कौड़ी बताओ। अरे भैया गोबरे, 65,000। 65,000? हाँ, हाँ, 65,000। तो पहले भैंस देखा जो पछाड़त तो गरू ही। हाँ, हाँ। पछाड़त तो गरू ही। खवाई पियाई। ना भैया गबद्दू। हाँ, हाँ। एक दाम 20,000 देबे। एक दाम। 20,000? 20,000। अरे, तुम्हें 20,000 के लागत थी? अरे, हम सुनन ना भैया कि तू 20,000 में बेचे। अरे, तोहर लोग के दिमाग मार गई, तोहर लोग के दिमाग मार गई। मने 20,000 के भैंसा लागत थी, देखन नहीं है, कम दे देबे। 55,000, 55,000। बिहार आ रहा, भैंसा नहीं बेचे थे, जाओ। कि झचकत वचकत तो नहीं। हाँ। चलो, तोहार नातेदार वातेदार हो तो 60,000 रुपए में पता। 60,000? हाँ। फिक्स? फिक्स। पट्टा दे आना। जबान पर अपने वाकिफ रहे हो। हाँ, ठीक। अरे, ये भैया, मैं जानत है, अरे, जानत है भैया। चुप रहो। लो, 2 रुपया बट्टा बयाना। 2 रुपया? बहुत है 2 रुपया। संझा का आइब, लदा ले जाओ। हाँ।